कैसन सारे गंदा लागत है। आप सही। चली ननियौरे भइया, बड़ा दिन होइ ननियौरे गए हो, छोट के रहे तबै गए है। मामी तोहर होठई मलाई नियन लागे। अरे बान्ही बान्ही के सब्जी हम, अरे बचाई हो, लिल्ली गाय तोड़ई रोज, केतना ये बान्ही लिल्ली गाय तोड़ई। ओहो, केतना ये बान्ही लिल्ली गाय तोड़ई। बान्हत है अब की पारी। का भैया? नन्ना के यहाँ जाए के रहा। कैसन भैया नन्ना? अरे हमार नन्ना। अरे भाई साहब, गाँव नाव बा कुछ के भाई नन्ना। हाँ, हमरे नन्ना के नाम घुरहू। अच्छा, घुरहू किहाँ जाबे? चला जा भैया, ए अगवा जा, एकदम नया घर बना है। अच्छा। अगवा जाके मुड़ी जाए, तू समनवा हेबे करा। अच्छा, हाँ। धन्यवाद भैया। जा, जा। और ठीक बा? ठीक बा भैया, यह जानत ना परेशान कइ दिहे, देख, बान्हत केतना तोड़ के हल गया था एकदम। का? साहब जब, हाँ? का तोड़ के हल गया था? बरदा लिल्ली गाय एकदम जिए ना देत हन। अरे ताई तहार नहन्नी बान्हे से टेंगी, ओन्ने बदे देवाल खड़ी करावा, देवाल। उतना कहाँ से पैसवा आए? पतोहू हो, तई हमार मोबाइल लेते आवा। आज ऑर्केस्ट्रा कौना देखे न, मन हरियर होई होत हो। हेलो। तू आ जाओ। ई कहा थई? तई बुढ़ऊ के हाल चाल लई लेवा करा, और तई मूड़ उड़ तेल धई दबाई देवा करा। जब पिराए, तब बताए तो धई देबे, जाना? इहो जमाना आई हो, पिराए के बाद धरबू। ओहो, वाह भाई वाह, व्यवस्था तो एक नंबर करवाए दे नन्ना। के है बच्ची, चिन्हत ना है। ना चिन्हे? पा लागी। बना रहा। खूब खुशी रहा। खूब नहा, खूब कूदा, खूब कपड़ा पहिरा। चिन्हे कि ना चिन्हे? चिन्हे ना, बतइबा तब चिन्हब कइसे? अरे राजू, हम लकड़ुआ तहार नाती। करे बच्ची, तै तो बड़ा छोट के रहे रे। अरे छोट के रहे, भुलाइ गया का? जब सुता रात रात तोहरे गड़िया में कोंच के भाग जात रहे लकड़िया। अच्छा, तू वह है। लेकिन बच्ची बहुत बड़ा होइ गे रे, मोटा उटा ही है। अरे बढ़ब ना, वैसे रहब का? शादी होइ गे? हाँ। अच्छा। करा सदिया। मजा लेत रहे ना। और ठीक ठाक बाटे? एकदम सही है। ए पुतहु, तई पानी तना लिया बा। कहो नन्ना। हाँ? तू जैसे ही रहा वैसे ही बाटे, बुढ़ात बुढ़ात नाहीं है राजू। हाँ, विटामिन खाई थे ना। हाँ? विटामिन खाई थे। के लियावत है? हमार बेटउआ। हाँ? हाँ। तब कहीं नन्ना जैसे है एकदम वैसे ऐसा लागत है कि लवंडा राजू। हैं? तोहरे साथे वाले तो बुढ़ाए बुढ़ाए चल देहन। हमरे साथे बुढ़ाए का तो मर गयन। हैं? खत्म। हाँ। अरे! अरे नहीं, नहीं, पा लागी मामी। और कैसे है भैया? एकदम चकाचक है, आपन बतावा। अपना ठीक ठाक। और हम पानी लेता ही तो है। पहचानत हउ ना हम्मे? हाँ, पहचानी। देखे तो ना हो, खाली फोने बात करत रहो। हाँ। पा लागी मामी, पा लागी बच्चा, आज सामनी सामना भा बाटे। देखे न फोनवा पे लागत है तब के। अरे, हमारा बजिए पतील हउ ने। अब यही जान लग तोहरे बियाहे में आए ना आई पाए हम। हाँ। अब यहाँ से करे हो तू तब तो, तू तो बम्बई में अपन बियाह कइल हो, बियाह कइ तब यहाँ आवत हो। अरे पनिया हम पी के आवत है, तो बैठा तनी बैठा। नहीं, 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 ठीक है, ठीक, ठीक। चेहरा पता हो। नहीं। और मामी ठीक बा? हाँ, ठीक बा, अपन बतावा, घर अपन अब एकदम चकाचक बा, फर्स्ट क्लास बा जौन हो। तब नन्ना, देत हिन कि नाहीं मामी तोहे? का देथिन बच्ची? अरे खाना पानी। ओ, खाना पानी दाना कुल पूछत हिन। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया। गोड़ो दबा देथिन, हाथो दबा देथिन, तबई मुंहो दबा देथिन। तबई बनाई है भाई, नहीं अब तक बुढ़ाई झूल होता है, ऐसे ढील होई होता है। हाँ, हमार पतोह बहुत सेवा करथिन। चला, यही चाहबै करे। और मामी? अब ठीक बाटे, तब बैठा, हम जाई कुछ बनाई नहीं। लेकिन एक चीज बा। का? हम जितना सोचत रहे, ओसे ज्यादा तू खूबसूरत हऊ। अच्छा। खाली बतियावत रहे, हमें लागत रहा कि हमार मामी एक नंबर खैन, एकदम लल्लन टाप। अब देखे के बाद पता चलत है कि हमार मामी तो हीरोइन हइन हो। अच्छा ठीक है, लेकिन तुहूँ तो बतियात रहा, हमें लागत है हेत तई बाटा, लेकिन तू तो खूब लंबा चौड़ा हट्टा कट्टा बाटा। अरे बतियात बतियात पहले लड़किया रहे, अब लड़किया सियान होइ गए। तब सही, बतिया, बतिया, बतिया। मम्मा कहाँ हैं? गा होइहैं घूमे टहरे कतौ। हैं? देखा था कितना गर्मी पड़ता है, तो गा होइहैं। तो कल्हियाँ तुझ पे जौन हुआ, कल्हियाँ आवत गा, परसों आ बम्बई से? परसों आए हैं। परसों आए ने? हाँ। अब यह जान ला, जैसे हमें पता चला कि मम्मा मामी आइ गए हैं, तुरंत हमके पहले पहुँची। ई लागे जौन हउ नन्ना जौन हउ दर्शन कइ लेई। और ई बतावा, तू बीमार रहा? बीमार बहुत रहे हम। हैं? बहुत बीमार रहे। ओहो, तबे हमें खबर चली जौन हउ, एक तो तोहार नंबर ना रहा हमरे लगे, नंबर रहा त हाल चाल ले लेत, नंबर त एक्कौ हइये ना, एक्के नंबर पता न कौन रहा, जौन हो बाबू से मांगे त लगाई थे, जब देखा तब वह स्विच ऑफ, स्विच ऑफ करत है। ऐसा न बच्ची, हमरे गाँव में जियो के नेटवर्क लगा रहा जाने। हाँ। कस्टमर वाला उपार के लेके चला गया। हाँ, तोहरा गाँव में? हाँ। हमारा गाँव उपार ले गए। और का? नेटवर्क ना धरत लागत, तो ही तो बेस बतावत रहा है। अरे, सही बाटे कि नाहीं अब? हम एकदम सही है। का भा रहा तोरे? हमरे का भा रहा देखा, हमरे खून के कमी रहा ना, प्लेटलेट घट रहा और इसिनोफिलिया रही। या बात, तबे हमें पता चला, ई भाई जौन हो जा देखे आवा, नहीं तोहार नन्ना जाए वाला है। हम के चली देखे आई, नहीं पता चला पहुँचे से पहले जौन हो पहुँच जाए भगवान किहें, तो नन्ना से भेंटो न होई पाए। बड़ी याद आवे लग जाने। हम के छोट के रहे अपने नन्ना के बहुत परेशान करी जौन हो गई। आम साम रखे रहत रहन चुराए के हमने अमवा ले आई जौन हो गई। नन्ना गोजिया हेरवाए देई। हम के चली मिले आई, नहीं तो नन्ना मर गए हैं जौन हो देखऊ न मिली। लेकिन हाँ, जब से ना आवत है, लेकिन हमार आम सुरक्षित बचा रहत, हमार गोजी सुरक्षित बचा रहत है, हर चीज। अरे तो जब से ना आवत है। हाँ, तब भाई हमने लड़किया रहे, उ जड्डई करत रहे। हाँ पतोहू, तू जा, जा। तू जा, तू जा पतोहू। तई देखा कहाँ मम्मा कहाँ है, तई बुलावत है। एक बात बा नन्ना, पतोह त एक नंबर के लिया। उ हम ना हेरे हेरे खोजे है। हैं? उ सरवा अपने मन करे बा। हैं? अगर हमार बस चलत न, करिया कबरिया के शादी दे दे होई। और हाँ, उ सर भगाए के शादी करे बा। और हमें लागत कि दुआ उआ हो का? लड़की है, हाँ, मामी? हाँ। चाहे जवन, हाँ। लेकिन एक नंबर के। हाँ, एक नंबर बा। सेवा वा करत हन कि नहीं? सेवा एकदम बराबर करत ही। जानत नन्ना? हाथ, गोड़, मूड़, चाप एकदम दबवाए जाए। एकदम दबवाए रही थे, एकदम। हैं? एकदम दबवाए रही थे। दबावत हिन? हाँ। अंड बंड चीज छोड़ के बाकी कुल दबवाए जाए एकदम। हाँ, कुल दबवाए जाए थे। कहाँ बाटेन? गहन भैंसी के कोयर चलावे। कोयर चलावे, काम धंधा करे लागे ना? काम धंधा करे लागे। पहले जंगर चोर रहन। हाँ। जब पहले जंगर चोर रहन, जब देखा गया ममवा ममवा करत रहे, अब तो भाई जंगर चोरी करे, कौनो काम नाहीं करते, न लागत बियाह उआ करे के बाद सही होई। तब हम जवान रहे जब जंगर चोरी करत रहे ने। हाँ, तो पहले गाड़ी बगल तू खटत रहे। हाँ। अब भाई तू बुढ़ाई गयो तो खटबे के। बाबू। अरे! का रे लोकैया? तब लड़किया रहे रे, आवत रहे, अब सुधर जो। अरे वैसे ही मजाक करत है मम्मा, बैठा। और बताओ कब आए? हाँ भैया यही आए, जैसे ही पता पाए कि बम्बई से आई है। अच्छा। तुरंत हमके पहले चली मिले आई। पहली बात है, इनका टेंशन रही, हमके जो सुने बीमार है, हमके भाग के चली, नहीं मर मुर जाए जो ना, तो और जो ना वो आफत हुई है के। तो इतना दिन ना आया, नहीं देखा है? अरे तो भाई, अब इतना दिन जो ना हुए, हम कहे रहबो ना करे, हम ना पढ़ाई लिखाई में व्यस्त रहे। अच्छा, अच्छा, मतलब वह रूमा जहाँ लिए रहो, तैयारी करते हाँ। मिठाइया ना लिया का? मिठाइया जान के ना लिया, हमके नन्ना बीमार है, शुगर फुगर के मरीज हो, वैसे भाई मिठाइया ले चलब, खाए ले, गाँड़ बाइक चला जाए ही, तब ना लिया है। और जानत रहे तू कितना बड़ा ललचाहा है, तुरंते वहाँ लिया हुआ है, लबलबाए ले होते, तब ना लिया है, मम्मा जान के ना पैसा ही ना रहा। खुद समझे के नाद न तेरुआ आए हैं तो मिठाई लेके आई हैं, और बताओ। तोहरा जी 12 हाथ तक बढ़ी रहत हमेशा। जितना बतियाबा लड़के उतना दूर से आए, कम से कम आराम आराम। अरे मामी के बात है यार, आवा यार, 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 आवा यार, आवा यार। यार खड़ी हो आप, यार। यार आवा। भाई जैसे मामी ने तुम भौजाई अरे कुछ बनावे उनावे दोन है। अरे बने बाद में, ई बतावा, एक नंबर मामी के खोजे है राजू। अरे अब तहूँ मजाक करे लगे यार। अब मजाक का, एक कौ आखर हमसे बताए कि हम बियाह करे चलते ही कल ये बम्बई में अपन देखा सुने। बतावे ला समइये ना रहे, बाऊ तो खुद ही ना जानते। हे बच्ची, सही कर, मजाक जिन कर, मिठाई लिया ही नहीं। मजाक ना करी थी, मिठाई ना लिया है। ननियोरे में लड़के मिठाई लेके आए, बात कर। नाहीं मामी, लियाए होइत, हम जानत है उजर डहन पहिले के। पहिले जब हमने छोट छोट रही ने, कौनो रिश्तेदार मिठाई लेके आई है, ते पहिले कूद के जाए घप देने और पूरा मिठाई निकाल के अकेले खाई जाए। हम कहे, "नन्ना मिठाइया दे, हे नन्ना मिठाइया दे।" ये अकेले चाप जात रहे, भुला ना है हम। तोरे लगे पैसा ही नहीं बा, अब का मिठाई लेके अइबे? पैसा बा, जान के ना लिया है। अबे परसों ये मिठाई लिया आए तब रहे। बतावा। और खाया और भागे ले खेतारी में लोटा ले ले। तबई ना लिए, तबई ना लिए। तोहार जीभ बहुत 12 हाथ एक बढ़ी रहत है। ऊपर थारी, नहीं, ऊपर रे, ऊपर, ऊपर, हाथ ऊपर, हाथ ऊपर, ऊपर जीभ हमार, ऊपर, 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 ऊपर थारी। अरे हे राजू हे, ये सुधरे ना हो अब। एकदम अबे लड़गड़िए रह गए हैं। बुढ़ा गया था, लेकिन अब एक भाई आदत इनका रह गई। का करबा, बुढ़ाई दे, जैसे गदेलन जिद रहा, वैसे बुढ़ाई दे। अरे, कुल छोड़ा, ई बतावा। नहीं, नहीं। कहाँ पा तनी सुग्घर मुग्घर मामी? अरे भाई, परदेस में एक जगह काम करत रहे कंपनी में। हाँ। वहीं ऐसे बातचीत, बातचीत होत, होत करे। पटाई ली है। अरे, कुछ पूछा जी। ई सरवा, ई हम नहीं ए, चुप रह, राजू, चुप रह। तुम्हें कैसे बतावा था? हम मम्मा भाई नहीं, अपन समझे थे, तू बाप है, सुने। तू समझबा हमार सब बात? कहा थे? तो कंपनी में माने जौन हो काम करके सेटिंग बनाए ली है। एकदम भाई, हैं। सुहाग रात ही मनाए तब यहीं आया है। अरे कुल तके बताई दे, ई कुल बात पूछे वाली ना। अरे मम्मा है राजू ना, जौन हो बड़का भाई है, पूछ ले। मम्मा रात इहो कुल पूछे वाली बात हो। हाँ, ले पूछे वाली तो। बात हो। पूछे वाली बात हो। एक काम करा, आज तू तनी जा घूम टहर आवा, जा राजू, तू का यहाँ लवंडन के बीच में जा, जा, और का, जा घूम आवा, जा, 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 तनी भैंसिया कब छोड़वाई, जा, टाइम हो गया। बातचीत कर ले हम जौन हमसे। ई तो पूरा राजू बुढ़ात ना आयन, बुढ़ाई, बुढ़ाई ना काहे? का बुढ़ाई है भाई, नहीं, एक अखे ताकत वाली लिया, एक टैबलेट दे दे, खाए खाए टनमन भाई ने। तब भाई कूदता ही है। कूदत हन बराबर से, इसमें बढ़िया बढ़िया खाए के पावत हन, गुचुर गुचुर खाए जात हन, एक अखे आइटम पावत हन। अरे। का मामी? का? और बतावा। ठीक बा, हे, का ताकत है? जा मैगी लियो कि नहीं बनाई? खाबो मैगी लिया? बस अब पूछत हन खाबो। अरे मम्मा बात। हो तू। मामी तुम्हार खुदे मैगी नहीं लागत है, मैगी का। हो, हवा करी। तब वो नहीं खा ली जब मैगी अरे, अरे, तई पहले उजड़ रही, अब छिनरा होइए का? काहे खबर पता हो सटत है? आय? ए, शांत रहता राजू का। ऐसे ही शांत रहबत ने, ऐसे देखत देखत काम बना ले तू रह जावा ढिल्ले। इतना दिन बेचारा, इतना दिन बाद अइबो की है, बियाह हम ना पहुँचा रहते हैं, ई है, जवन आदत तू दिखा, अगर ये आदत दिखाई देवे, मरिया बा तबो ना आइब, जाने? हाँ? ना बच्ची, आओ। तै मिठाई ना लिए, गलत करे तै। मिठाई और एक चीज और, तू हमें छिनरा बनावत है? नहीं, हैं? मजाक करत रहा। अरे का? आज भी हमें याद बा, जब इतना बड़ा के रहे, भैंस लेके हमें लेके रहा चरावे साथे। बताई दे क्या? नहीं, नहीं बच्ची। एके मेहरारू रही जवन। अब हमें बताई दे, बाप पोल खोल दे। नहीं बच्ची, वो मजाक करत है। मजाक ना है, तब अब जा, जा भैंस चरावा तनी, जा। भैंस बांध दे, खाली भैंस हमार हगे, वह उठा के ले जा खेते में छिड़कब। हाँ, तो जा, गोरत रहा जैसे गिरे लोग के ले जा छिड़क दिए। ये राम मामी। का? यार आवा तनी, हे यार आवा अरे भाई। रहे दे। अरे बैठे देते। भैया, बैठे यार, यार बैठे, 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 यार बैठे। बैठे भाई। जानत है? एहरिये बैठे, एहरिये। जब हम छोट के रहे ने, तू तो रहत रहे बम्बई। हम ही रहत रहे इनके साथे साथे। अच्छा, हाँ, हाँ। अब कहाँ चल चली भैंस चरावे? हाँ। ने? गोजी हमें थिमा, थिमा देन, और के बोतले में पानी हम ले रहे, भाई पीछे पीछे दौड़त रहे। हाँ। एकरे बाद भैंस चली गई, जुट्टा में हेराई गई। ने? अब भैंस हेरे लागे हम। हाँ। अब भैंस हेरत है, चिल्लात है, "ए नन्ना, ए नन्ना, ए नन्ना।" हाँ। नन्ना आपन एके मेहरारू रही भैया, बैठ के मार गप सड़ाका जौन हो, एकदम साट के बतियावत रहे। अब वही मौके पर भाई और कुछ बतियौते न, वही मौका पर हम पहुँच गए। हमें देखे के बाद जौन हो लम्बी होई लेहन। तब वही इनसे वहाँ हमके बताई दे जौन हो कितना कलाकार रहे ने। और मामी? ठीक है, जावा लियावा, बनाई उनाई के पैसा और मामी, और मामी के। एक बात बा। का? तो बच्ची एक नंबर के बाटू। कसम। ए बच्ची, और घरा सब ठीक ठाक बा ना? घर एक समाचार एक नंबर के बा। अरे आ कमाई, अइबे घूमे टहरे देखे ताके कि नहीं? हाँ, सोचे बहनिया से एक दिन आई मिल ली ले। कितना बतियात हा, हाँ। हमरे मामी के लिया, हमरे मामी के लिया आया था। हाँ, लिया आए, लिया आए, हाँ। मामी के हमरे लिया आया, हाँ, लिया आए। बहनिया कहे बा तनी के लियाए आया, वो नाहीं पहुँच पाए, सब का करबे, एक बैग सदिये ही होई। कहत रही माई हमें लियाए चला जाने। हाँ। हम कहे जौनो पहले चली देखी, माने आए हैं कि नाहीं आए हैं, तोहरा सुबह फोन फतिंगा रहा ना है। हाँ। हमके पहले चली देखी मम्मा मामी आए हैं कि नाहीं आए हैं। हाँ, हाँ। ठीक, अब इनका नंबर रहा, इनसे बतियावत रहे, जब आवे के भय त इनका नंबर ही लागत है। कबहूँ बताइन नाहीं हो, फोन आवत है तोहार। अच्छा, बताए ना, जैसे कहा था, जना चोरी से कब बताए रहू हो? बताए ना रे। कबहू ना बताए कि फोन आवत है। हाँ, जना बेगाने से बतियात रहे। भुलाई गया। एक दिन तोहूँ से बतियान रहे, कहे, "मम्मा पा लागित।" का बच्ची, खुश रह, खुश रह, हम कहे फलाने बोलत है का? अच्छा, तही रहे। हाँ, ये तो है। चापे रहा, पता न कवन जल्दी रही, चला गए। का करी भाई, कंपनी कितना काम जाना है, वही में सरवा कुछ अच्छा, कंपनी अम्पनी रहा तो बिछावा, लड़के सो, फिर चला जा, का कुछ लिया मम्मा? कब जाबे? 3-4 दिन रहबे अबे? हाँ, आई तो एक दिन पहले बहनिया से मिल ले। अच्छा, मिलजुल ले, चले लागे ना। हाँ। पढ़ाई लिखाई हमार कंप्लीट होइ गई है। हाँ, हाँ। रूम वूम तो ले है बाप, फर्स्ट क्लास व्यवस्था। रूम ये ना, कहा थी मामी, चले लागो जो है ना, नहीं पारे हम लिया। चलो, अब चला, हमें कौनो काम धाम धरा दिया, तोरे सब लगे रहा। मामा इतना खुदे कमात है, बैठ के खाए आराम से। अपन पढ़त लिखत है, हाँ? तू रूमे पर रहा, हम जाब ना, का दिक्कत बा? हाँ, हाँ, एक नंबर। मामी के साथे साथे हम रहब, और तू भाई हमारा काम धाम लगवाए दिए, कतौ मन देखत रहब, लेकिन यह तोरा सब एक सथवा त रहब, मामी के सथवा त रहब। लेकिन एक बात है बच्ची, हाँ। एक काम हुए खा लियो, लेकिन डे नाइट दोनों पायली करे के पड़ते के। तो माने चला तो पहले कुछ दिन तक भाई तुरंते कमवा लागे ना, कुछ दिन भाई पहले देखा सुना। आज के बात कैले। लड़के आए बाटे, कुछ खाए पिए के, लेटे आराम करे के, काम काज करे। अच्छा, हाँ, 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 जा भाई, जा लियावा, मम्मियों के बात कुछ कही, सुन ले पहले, जा, जा, जौन हुए, का बनवाइबू? का खाबा? एक काम करा। का? सुरने के सब्जी बनवावा तू। अच्छा, अब पूड़ी एकदम कचकचाए के। ठीक है। ठीक बना? जा, जा बाजारे सूरज तो बड़ा लंबा जाए के पड़े यार। ले, ये। अब मामी की बात समझ देखा, ज्यादा बोला जिन। अरे, सानत रहा तू। के सामने हमेशा वैसे तो हूँ। जा बे। जाए के पड़े रमदियालगंज यार। हाँ, तो जा ना, जा। तो जा, हम कहाँ जाए वाला, आज हम रहब। यार। गाड़ी खड़ी बा, जा लेके आ। पैसा वैसा ना का? अरे। बस सजोल बन जाए ना। अच्छा, चलो, जा दे मामी, जा, जनकर जाए के मन चुप रहा। जा पहले। इतना दूर से। खाबा? हाँ हो। अरे ये। पनीर नहीं चले, पनीर। अरे पनीर ले आ जा। जा पनीर उनीर लेके आवा। सूरन पनीर दोनों लेके आए आप। जा। का यार? पैसवा रखे रहे, उनको बेगियम दे। ले ले। उठे बच्चे, उठा, हम बिछा। अरे मामी की बात नहीं। अरे बारे तू बैठा पहले। अरे तू भाई, पहले तू बैठा थे। और बताओ मामी। ठीक बाटे। जात हा हो? हाँ, जा दे। निचवा बैठ के बतिया, हम आवत है, हाँ? तो निचवा बैठ के बतिया। उठा, बिछाई दे, तब आराम से लेटा, ठीक ना? मन करत तोहे खाली देखत रही। अरे। कितना माने परे मामी, लेकिन एक बात है। का? मम्मा के साथे तहार जोड़ी ना जमत है। हाँ? यही का कहते हैं? हाँ, तो और क्यों कल्लू है ना, और हम गोर हई। तोहार हमार जोड़ी एक नंबर लागत है ना? अरे हटा। सही बताऊ, हैं? जमत न? हाँ, हाँ, ठीक है, लेकिन मामा मामा है ना। अब तो मामा मामा है, तमहू भांजा त भांजा है ने। ठीक है ना, आराम आराम नहीं करे के बा का, बतियाबा बस। कहा थे मामी? का? एक बात पूछी? पूछी। तहार नमवा का? नमवा जान के का करबा? अरे बता दे। अरे का सटा होता तनी धर दे। ए, कटी जात हूँ का? नहीं, नमो का करबा जान के तू? बता दे। अंशिका। अरे बप्पा हो, मामवा तोहे कैसे पटाए? बतान नहीं का तब? अरे तो वो बताए ने, तो हूँ बतावा। माने तू पटी रहू को पटाए रहे? वो पटाए रहेन। हाँ? पटाए रहेन। बड़े जल्दी परियो का तू लागत मम्मा से। नहीं, साल 2 साल चक्कर चला, ओकरे बाद शादी हुई। भाई, साल 2 साल चक्कर चलबे करे, तबे कही कि इतना जल्दी माने जौन है भाई, तू इतना सुंदर है, मम्मा जौन है भाई, तोसे कमजोर है। नहीं, कमजोर नहीं, बस कल्लू है। हैं? और बता मामी। ठीक है। ये हो, बहुत गोर हो तू। एकदम चमकत हो। कौने कंपनी की लिपस्टिकिया लगाए हो मामी? अभी के बाद। ई का होता? हाँ? ई का होता? उठ, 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 उठ। हम मर जाइने, हमरे घर तक नहीं। उठ, चल भाग, उठ, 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 उठ। चल उठ, भाग के। अरे कहाँ बाप का? तू का करत है यहाँ? तू जा घर में, उठा तू घर में, घर में जा तू, उठा, घर में जा, हटा, भागा। ए, उठ, भाग घर में। करे, करे, ए, उठ, भाग। जरा हम मरे तब अरे, तो ई का कर दे, नाती पोते के साथ ऐसे कह जात है? हाँ, हम मजा लेबै। और उ कहाँ करे? गए सूरन आने। हाँ, सूरन आए गए, सूरन। अरे, कौन होगा, बहाना हम मारब। उठे तो भाग घरे तई। ऐसा लाइन मारे हमरे पतोह के। उठ रे, उठ, चल, उठ, उठ। उठ रे। भाग, मर जा, सब जी, भाग। भाग, भाग, भाग। भाग रे। अब तू मर जाबा ना? हाँ। सच्चे में नहीं आई। हाँ जी, नहीं। तोहरे मरे के बाद। अरे, इनकी बातें बुरा जिन माना। नहीं मामी, हम का करे? का करे? का करे? काहे हाथ एकर पकड़ा? हाँ? हाथ पकड़ा, पकड़ा, ये पकड़ ले, पकड़ ले। हाथ में पकड़ी, मामी है, पकड़ा। ओकर सामान नहीं पकड़ा। नहीं बैठा रहा। अब जात है हम। हाँ, भाग, भाग। ना, हम जात है अब। अरे। हम जात है, अब ना आए। हाँ, तू जी ना आए। अब ना आए, तोहरे मरे के बाद ही आए। तोहरे मरे के बाद ही आए। तोहरे मरे के बाद ही आए। हाँ, हमरे मरे के बाद ही आए। और एक बात और, इनसे बच के रहो, ये पहिले के छिनरा है, ये बताई दे खोल के। ये बहुत बड़ा पहिले के छिनरा है, तू इनसे बच के रहो, इनके लगे जिन रहू। हाँ, बच के जात है, जा। जा निकल। तू मर जावा तब आई। हाँ, जा। करे, ई बताओ, जब तक वो बैठे रहा, तब तक तैके ना छुएस, और ओके जाते मान तैके ऐसे हे, बुढ़ऊ नहीं। तोहरे बारे में ना हमें उ लड़के कुल बताए, जाना कि नहीं? और आज के बाद हम तोहका खाना पानी बिल्कुल न देबे। और अगर तोहे खाना पीना खाए के बाटे, तो जा उ लड़के से माफी मांगा, ओका लिया के आवा, तब हम तोहे खाना देबे। माफी न मांगे। और सुना, हम बोला उ गलती का करे, बस इतने तो पकड़े रहा। अरे पकड़े ना रे, खाली ऐसे। ए, बुढ़ऊ, हट कि नहीं? छिनरा नहीं ते। हम छिनरा है? तोहका खाना वाना ना दे। खाना ना मिले? अरे हो देखा सरवा, छोट के रहा तब नचावत रहा, अब बड़ा होइगे तब नचाए। चली सारे के मना के लेके आई, यही बहाने बिटियो से मिल लेबे।